कहाँ गए सभे? ओए, कहाँ गए? यह देखो या। आहो, ओए, पहुड़े रहबो। बताओ का बा? काहे गोहरावा? यह जाई खेती पाती मौसम है। आय करे धरे का तब यह जाई तोरे नींद दौरान ही आराम फरमावत हो। थका ज्यादा हो तू। थका ज्यादा हो। नहीं, नहीं, बताओ तो, बताओ का मामला है? बताओ। या, बर्रान हो तू, बर्रान हो। काहे गोहरावत हो, बताओ? उबाय बहुत हो, राखब ना कुछ, कुछ राखब ना, ना राखब कुछ, कब कुछ ना राखब, या भाई, ए, सुनो हियाँ आओ। हाँ, तै तो सुन लियो, हमरो मामला सुन लियो। हाँ, कोई अपने रास्ता जात उनका जाए दो, काहे गोहरावत हो? ये पूता है हमरे, तै इनके मुँह देखो, देख लियो तै इनका, या बैठा। का होत है भैया? हम तो बलावा नहीं है, बलाइन यही है, इनके सुनो। धान भेज धरे रहन। इनसे कही थे 2 दिन से कि भैया रे, इंजन कोही के देख लियो, और चाहे अपने इंजन मा बैरिंग फूट गए हो का सही करा लो, लेके चलो और बांध दियो। हम ना जाए पाई बप्पा, हम साफ बात बताई थे, हम कहूँ ना जाबे, हम कहूँ ना जाए पाई बस। हाँ। हम कही थे कि धान खेती करो, ना बैठी अब की धान, ना बैठाओ। कुल अकेले हम ही नाई चबाई लेई थे। हाँ, अतना भात खात हो जब खाए बैठा था, कहवायो ना हमसे। देखो असहाय, हम बहुत अरबर हन, हमका नाजायज रोक लिहे हो। हाँ, ई तोहार बाप पूत के मामला है, तुम दुनो सुलझाई लियो। हाँ, ये वहाँ तीसरे की जरूरत नहीं है। हाँ, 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 तीसरे की जरूरत नहीं है। 4 घंटा दिन मा पहुड़ी का सोवत है, 4 घंटा। अच्छा। पूरी रात सोवत है, पता नहीं कौन मेर इनके नींद है, नाई पूर होत ही दादा। और हमरे 2-2 बजे रात तक नींद नहीं पड़ती। हाँ, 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 हाँ। और फिर 4, 4:30 बजे उठ जाई थे। गोबर, सानी, कोयर, कटिया, भैंस लगाई, सब करे पड़त है हमका। अच्छा। हे, हमार गत किहाँ है हो ये घर पर, हमार गत किहाँ है, तुमसे बताई थे कनौलाल भाई। तो ना कह दो पाले होई भैंस वैस, कवन जरूरत है भैंस पाले को? ताले किनारे लेके जाई थे, खोली थे, चराई थे। आए हो? हाँ। हम लोहे खोई, हमरा थका नहीं लागत है। तू का अकेले मरे खाए, तो हटाई दियो सबका। तू कहाँ चाहिए, तोरे तो है नहीं, तो तू चाहिए हमरे रहा है। अच्छा। हमसे कहवाऊ ना, ए, अब्बे हम खर कह दिया, ए, तोहरे आग लग जाई, तोहरे पूत या जरे बैठा हो यार, अब्बे यहू जरूरी है, हमसे कहवाऊ ना, हाँ, हाँ, हाँ। भैंस बेचे कहता हो या ट्रैक्टर ठाड़ है, आओ बेचवा दियो। यहाँ बेच दो, ट्रैक्टर कल्टीवेटर सब बेचवा दियो, पटीदार तो आओ। हटा दिया, अब ट्रैक्टर ना राखब, कल्टीवेटर ना, कुछ ना राखब तोहरे खातिर, कुछ ना राखब। यहू तो आपन कमी में बतावे। आपन कमी बतावे, हमका नौता करे के रहा, हम हुआं से पैसा लेके आए हैं, तो हम खेत पात जोताए दिहन कुल। हमरे पास जौन रहा, तो खर्चा होइगा। एक दू जगह के नौतो हम अपने पैसा से निपटाबा, बस खाली एक जगह के नौता रहा, वहाँ साड़ी खरीदे के भवा, हाँ, और एक ठो बाल्टी साल्टी ले जाए के रहा बर्तन, ओके खातिर अम्मा और ये बैठ के सलाह की, जब इनसे कहा कि अम्मा पैसा दे दियो, तो बप्पा और अम्मा ये दू जने बैठ के किहो नहीं किहो, सलाहवा किहो बैठ के अम्मा के साथे। जब अम्मा के साथे बैठ के सलाह कीन, तो के थोड़ी देर बाद घर मा से बहरे निकरे, अम्मा कहिन, "भैया, तोरे बप्पा लगे पैसा नहीं हो।" बप्पा ऐसे हाथ हलाए दीन। पूछो, हाथ हलाए, नहीं हलाए? ए, अपने मेहारू खाली छज्जा पूर करा, मैं आपन कुल कमाई लगाए दी। हाँ, 1400 के साड़ी, 1600 के साड़ी, 2000 के साड़ी। दुकाने में लेके गया, हमहू कहीं, "बप्पा चलो," हम गए बैठ गए। और यह दादा खो पलटुआइस। हाँ, साड़ी पलटुआइस और लास्ट में लिहिस 2800 रुपए की साड़ी। 2000 के बजट बनाए के हियाँ से भैया हमार गया रहा। हुआँ 800 रुपया हम कहा तब उधार होए पाइस। पूत के तब तीसरे दिन गए हैं, जहाँ नहीं बिया लावे, तब दही के आए हैं। हमका ना कहो, बाप आए तोहार, आए? जिंदगी भर ये करत करत मरी गए। आए, ये कौन गलत कहा था? धान बोवाए दियो, हाँ, बियार बोवाए तब जाओ। हम रुक ना पाई बप्पा, चाहे जोन पंचायत करो, चाहे जेका बुलाओ। हाँ, और कोई के सिफारिश तो बिल्कुल ना रुकबे, बिल्कुल ना रुकबे, एका जान लियो। अतरा अंधियर करवाओ जाओ, तो तोहरे ऊपर बिसाई, एका जान लियो, जतरा इनका दुख पहुँचे हो, ऐसे 100 गुना दुख तुहका मिली। ए, उ ले लाओ जाए काका कोई का हो, हाँ, फर्जी बात ना करो। बहुत टेढ़ो हो गए। हाँ, सोच ना जानो, ये तो हमरा सम्मान में कुछ नहीं करत हैं, नहीं तो अब तक यही सोटवा तुका सोटियाए डरते हैं कनौलाल भाई यहाँ। तू ठीक कहा था, हाँ, गलत नहीं कहा था, हाँ। एक महीना से देखा था इनका ये खाली गाँव में इधर उधर घूमत है। अच्छा। इनके घरे कहूँ बैठा, कहूँ उनके घरे। ए, गाँव में दो तीन जनी भौजी हैं। वाह बप्पा। भौजी लोगन के लगे जात है, हंसी मजाक करत है, इनके मुँह देखा। अच्छा, आए हो। काका हो, हम तुमसे नहीं बात करा चाहिए थे। ए भाई, ये बात औरों गलती है, बचपन में इनका खूब बढ़ाए हो तू। हाँ, खूब बढ़ाए हो है, तब आई भोगत हो आज। हाँ, जैबिया तई छिया दादा। चार ही रहे हमरे, हाँ, लेकिन चारों चौपटा नाथ, चारों चौपटा नाथ हो, कौनो लायक नहीं हो भैया। ए बप्पा, तुम दू जने बतवाओ, हम जाई थे आराम करें। हमरे मौका नहीं है। नहीं, नहीं, बतवाओ, दू जने बतवाओ, बतवाओ। अब भाई बिया सिया सब कुल धाने बहाए देते। जाओ हो भाई, जाओ, हम बिया सिया सब छितराए देते। जाओ, पढ़ो, पढ़ो।